हे मानव, कहाँ चल्या? स्वर्ग लोक में। पहिले बतावा, तू का करेला? हम डॉक्टर हई, सबकर बहुत सेवा करत रहे, सब बेराम होके हमरे के यहाँ आवत रहा, हम दवाई करत रहे। दवाई करत रहे, पैसा ना लेत रहे? नहीं यमराज जी, पैसा हम बहुत ले रहे, पैसा खूब कमाए, जीवन के आनंद ले हम। जब तू जीवन के आनंद धरती पे लइके आए है, अब तू नरक में जाबे। अरे हम तो बढ़िया कर्म करे, तब काहे नरक में जाब? पैसा बदे कर्म करे बाटा, फ्री में ना केहू कर्म करे है। नरक में जा। हे मानव, कहाँ चल्या? स्वर्ग में जात ही यमराज जी। स्वर्ग में जाए से पहिले अपन कर्म बतावा, धरती पे तू का का करे है? यमराज जी, हम वकील हई, अपने मुवक्किल के हमेशा न्याय देवावत रहे। तब तो तै नरक में जाबे। ऐसन काहे करत है? तै अपने मुवक्किल के न्याय दिलावत रहे, उ चाहे गलत करत रहा, चाहे सही करत रहा, अब तोके हम सीधे नरक में भेजब। चल अंदर। हे मानव, कहाँ चला? यमराज जी, तोहरे लगे आए हैं। अंदर जाए से पहिले अपन कर्म बतावा, तू धरती पे का का करे है, ओकरे बाद हम सोचब तोहे नरक में भेजे का स्वर्ग में। यमराज जी, हम शादीशुदा आदमी है, धरती पे नरक स्वर्ग सब हम भोग चुका है, जहाँ तोहे भेजे को वहाँ हमें भेज दे। ठीक बा, तू सीधा स्वर्ग में जा, नरक के जिंदगी तू धरती पे झेल के आवत है। हे बाबू, हे। का है रे? एक ठे हमें ट्रैक्टर खरीद देते हैं। ट्रैक्टर खरीद दे? हाँ। कितने का आई ट्रैक्टर? 10 लाख के। का रे सारे, तोरे दिमाग हो, तोर दिमगवा एकदम से पागल होइ गया हो। शाम सबेरे खाए के व्यवस्था करे के पड़त बा और 10 लाख के ट्रैक्टर कहाँ से निकलवाए देई? मर्दवा, अपने गाँव दुई ट्रैक्टर हो बाबू, इतना रुपया कुल कमात हैं, मार बिल्डिंग की बिल्डिंग बनवाए जात हैं। कत्तो केहू कहत ले चल हमार मंडी सब्जी पहुँचाए दा, केहू कहत हमार माटी गिराए दा, केहू कहत हमार खेतवा जोत दा, बहुत रुपया कमात हैं बाबू कुल। तो सारे पैसवा तो रहा चाही, ट्रैक्टरवा निकारब कैसे हम? हे बकरिया बेच दे। अरे सारे चूतिया है का, 5000 के बकरी बिची तो 10 लाख के ट्रैक्टर खरीदा जाई? अरे बाबू, 5000 एजेंसी अब देख किस्त करवाए उठी, धीरे धीरे हम जमा करत रहब जिंदगी भर। ना, हम तोरे चक्कर में ना पड़ब, किस्त उस्त चक्कर में हम ना पड़ब। ए बाबू, देवाए ट्रैक्टर में बहुत पैसा कमा बाबू। चल सारे, इतना जिद त करत है, चल अच्छा बताओ कैसे कैसे निकरी, हम निकरवावत है। चला। बाबू देखा, ये ट्रैक्टर एजेंसी के मालिक हैं। को है भैया, एक ठे ट्रैक्टर चाहत रहा, मिल जाई? चाचा नमस्ते, परेशान का करे होता, तोहर ट्रैक्टर मिल जाई। कितने के मिली भैया? तोहरे खातिर चाचा सब कुछ काट ओट के बस 10 लाख रुपया। का रे सारे, तै कहत रहे 5000 में ट्रैक्टर मिली, इन कहत हैं 10 लाख में मिली, कहाँ ट्रैक्टर ले पाइब? चल घरे। ओ साहब, तू तो कहत रहे इतनी बेर हमरे एजेंसी पे ऑफर चलत हो, ट्रैक्टर के 5000 रुपया दाम दे, ले जा। हाँ, ऑफरवा चलत बा भैया, हम कब कहे का ऑफर ना चलत बाटे? चाचा दाम पूछन हुए हम दाम बताए, अगर तोहें चाही त 5000 रुपया जमा करा, हर महीना 20,000 रुपया किस्त देल करा। देखा बाबू। चला तब ट्रैक्टरवा दिखावा। चला चाचा ट्रैक्टर देख ले। देखा चाचा, ये ट्रैक्टर बाटे, एकर इंजन 60 हाथ पावर के बा, खेते में इतना चाप के फारा लगइबा, तब ओढ़िया पूरा खेत खन देई। तब चाबी दे हे सोनुआ, ले चल रे घरे। ले चाचा, चाबी ले। आओ बाबू, बैठा। अरे ट्रैक्टरवा बढ़िया चलत हो? अरे बाबू, बड़ा बढ़िया ट्रैक्टर चलत हो। चल सारे, अभी तक चाप के खूब कमाओ। अरे बाबू। का रे? ई तो ट्रैक्टरवा में तेल बहुत कम हवे, बंद हो जाई। रुक सारे, हम जाई, तेल लेके आई। एजेंसी वाले कितना तेलवा देत होइहैं। जा, अच्छा जल्दी लेके आवा। हम लेके आवत हई। ओ यार, ई ट्रैक्टर वाले के साला अब केहर गायब होइ गए। हमें भेज देहेस तेल लावे, हम पैदले दौड़ा गए तेल लेके आए, अब सार ट्रैक्टर लेके गायब होइ गए। हमें लागत सरवा केहू के जोते चला गए। अब खेते में ट्रैक्टर के तेल खतम होइ जाई, तब सरऊ परेशान होइहैं। हमहू चलत हई अब घरे। तो लोन 5-5 हजार रुपया लग, 10-10 लाख के गाड़ी वैसे दे देते हैं यार, अगर वो आज ना मिलल तो जेल तोही भेजब। अरे साहब, हमें जेल मत भेजा, हम ओकरे घरे तोही लिया चलत ही, चला। कोई ट्रैक्टरवा के एजेंसिया वाला पुलिस लिया कैसन हमरे घर आए बा? कैसन भैया, ई हमरे दुअरवा पुलिस लेके ताक झाँक करत है यार? पुलिस लेकिन ताक झाँक ना करते, हम खुदे आए ही। तोहार लड़िका कहाँ बा? हमार लड़िका गवा खेत जोते। तोहार लड़िका खेत जोते ना गए बा, चूटन के बारात जात रही, तोहार लड़िका लइ गए ट्रैक्टर चूटन के ऊपर चढ़ा दे, कुल चूटा मर गए, तोहार लड़िका ट्रैक्टर छोड़ के भाग गए। चला जेल। तो साहब, चूटी चूटा के मारे से हम जेल कर देते हैं। चूटन के जीव ना हो, चला पहले। को मर्दवा मिस्त्री आए, हमार ट्रैक्टरवा बनाए देते हैं भैया, न बनाए पावा, जवाब दे दे कि नहीं, हम ना बनाए पाई, दूसर मिस्त्री बोलवाए लेई। अरे तब भैया, जब हमरे गउँवा में के पूरा गउँवा बोवाई जाई, तो ओकरे बाद हम ट्रैक्टरवा बनाए के एकर पूजा करब। हे भैया झिंगन। का चाचा? हे भैया, जल्दी चला, हमार उहे खेतवा बोए दे, और यहाँ बगलिया सब जोत बोए लेत बा भैया, बदवा में ट्रैक्टर ना जाए पाई, हमार रह जाई। पाँच सीजन तोहार खेतवा जोते, एको रुपया देहे ना है, हमार ट्रैक्टरवा कुल पंचर होए खे, देखा त बैटरी कौनो खोल लइए, खड़ा बा वैसे देते पैसवा हम पल बनवाए लेई। चला तू अब की जोता, तुरंते हाथों हाथ तोहे हम पैसा दे देब। अरे कैसे जोती राजू, देखा अगला पिछला टायरवा देखता काहे ने? तब ना जोतबे? पैसा हमार दे दे भैया, बनवाए के हम जोतब। जाए दे, हम दूसरे ट्रैक्टर का लेब। अब ने अइबे ने? का करे आई? ए भैया जुगनू। का चाचा? ए भैया, हमार खेतवा झुराई जाई, चलता जोत के बोए देता तुरंत। अड़िया बगनिया सब जोताए बोआए ले बा, ट्रैक्टरवा जाए में बड़ी दिक्कत होई। का जोत देई चाचा, कुल सारन जोतवा एक बार जोतइये ना देते हैं, हमरे पास तेल लेवे भर के पैसा ना बचल हो। लेकिन भैया, तू हमार चला जोता, हम तुरंते तोहें पैसा देब। पहिलवा दे दे, तेलवा भरवा ली, फिर चलती तोहार जोत देब। अच्छा, तो हम पहिलवा दे देई, तू हमें चूतिया बना के घुमावा और तेल ना दूसरे के जोता। और जौन तू 2 साल से हमें चूतिया बना बाटा, 2 सीजन जोता, 1 रुपया दे बाटा? चला, अबकी जोता, कुल इकट्ठा दे देब। तो पहिलवा दे मर्दवा, तब ना चले, जब तेलवा ना बा, कैसे जाब लेके? एकर मतलब कहत ना जोतब? हाँ, ठीक हो, ना जोतब, जा। ठीक हो, मत जोता। मर्दवा नहीं तो। ई तो सरवा हम बिन्नही से दौड़त हई, जौने ट्रैक्टरे वाले के यहाँ जात हई, कुल सारे दूर दूराए भगाए देत हन, कहत हन तोहार खेतवन जोतब। लागत बे अबकी सरवा हमार जोताए बोआए न पाई का। कहो, ई कौने ट्रैक्टर सारे के चलत बे? तनी देखी, गाँव में नया जोते आए होई, त ई सारा हमार जोत देई, इही से कही। ए भैया हे, ए ट्रैक्टर वाले हे, ए भैया, ए भैया हे। का हो चाचा? ए भैया, यही बगलिया हमार 2 बीघा जोते के बा, जोत के बोए देता भैया, हमार पट्टीदार कुल बोए लइहें, हमरे खेतवा में ट्रैक्टर ना आवे दइहें। 2 बीघा हो? हाँ, 2 बीघा भैया। तू अपने खेत में पहुँचा चाचा, ये मेरे हम आवत है। तुरंत मेरे क आवा, हमार मेरे दे भैया। ठीक चाचा, ठीक। ये वाला जोते के बा? हाँ भैया, ये जोते क हौ। ठीक चाचा, ठीक। चाचा, एक फेरा जोत देई, गेहूं छीट दे, मेरे दे, तब हम जाई। ठीक भैया, लावत है, गेहूं छीटत है। हाँ, जल्दी छीटा। भैया, हम गेहूं डाई छीट भाई, तू मेरवा। हे भैया हे, हे भैया, हे भैया हे। का है? अरे मर्दवा, गेहुआ ना मेरे, ट्रैक्टर वाले कहाँ भागा जात है? तू मर्दवा जेकरे जोताए बोआ लेला, ओकर पैसा ना देता, हम तोहर ना मेरई। अरे भैया, कौन सरवा कहे हम पैसा ना दे? हे भैया, गेहुआ झुराई जाई हो। हम ना मेरई, जा। अरे हे भैया, मेरा गेहुआ झुराई जाई यार। ना। कहाँ जात है रे? जात ही कपड़ा धोवे बाबू। का रे सारे, दिन भर यहाँ वहाँ घूमत है, टाइम पास करत है, और जात है सजवा कपड़ा धोवे। अरे मर्दवा, सजवा धोए देब, रतिया में झुराई भी नहीं पहिरब। का रे सारे, रतिया कवन घाम होला जवन कपड़वा तोर झुराई जाई, दिना में झुराई रतिया में? हमार झुराई जाई। जा धोवा सरऊ, कपड़ा सरऊ धोवे जात हैं। सावन में मोरनी बन के मैं तो छम छम नाचूं। ए नाचूं। का रे? तनी हटा ले, हम पानी भरब। अब पानी का करबे रे? कुल्ला कर दब। का रे सारे चूतिया, तोरे सूझत ना, हम ये कपड़ा धोत हई, ये नलका पाए त पानी भरे, कुल्ला करे बदे? तू केकरी के यहाँ जाई भरे? जाई सरऊ दूसरे के नलका पर से भर के वहीं लेके चला जाए, ये आया मत दोबारा, बता देत हई। तू जाके दूसरे के नलका पर कचार ला कपड़ा, हम ही भरब। अबे मारा सरऊ मुँह फाट जाई, हम कपड़ा धोते चला जाए, काज बता देत हई। का रे सारे लतखोरवा, अब तोने का झगड़ा यहाँ करत है या? देखत है मर्दवा, ये नलको हम कपड़ा धोती, सारा गड़धोना डिब्बा लावे भरे बदे। का करी सारे, ओकर गड़धोना डब्बा भरे बदे दूसर नलका लगवाए देई। तो हूँ मर्दवा वही कुर से बोलत है, कहना पौधा जाके दूसरे नलका पर से भर ले। चूतिया सारे कत्तो के, भर ले रे झिंगना, भर ले। भरा देखी कैसे भरा ले, मारा सरऊ आज मुँह फाट जाए इनकर। हट जल्दी, बलतिया दे सर, हट, हट अरे। अरे। का? भाग सारे, भाग, भाग। कोई ले भाग। मतलब नहीं, कपड़ा से ये ले भाग। सरऊ अपने नलका रहत, कहाँ से जाके दूसरे भर ले। भर रे झिंगना। ना भरे दइया सरऊ, बड़का बलवान बा है। चला अब देखी ले कौनो काम लगे हो, नहीं कहीं हम एको काम न जोरब अब। जा सरऊ, चपले चपले मारब तोहे हम। जो रे ते भर के लग जाओ। कहाँ जात है रे? जात है घूमे, और कहाँ जात है? को सरऊ एको काम धंधा ना कर सकत है, घूमे जात है? हम ना करब। सुन साले, का? जो सरसों पेरा के लेके आओ। ठेंगड़ा पेराए लाओ। ओ, सरऊ ठेंगड़ा करत है। तो सही सरसों पेरा के ठेंगड़ा करत है, हैं? तो मौसा पेराई है, मौसा पेराई है हो। जो सारे सरसों उठाओ और पेरा के लेके आओ। तो झिंगना जाके वही कहता जा पेराए लावे। तै जो सारे, तू के पेराओ, खोजो। जो सारे नहीं। घुरका था सरऊ। ए झिंगना। का बाबू? का रे सारे, 3 घंटा हो गया, उगा बा सरसों पेरावे, अबहीं तक सार पेरा के लौटा ना है। जाते देखते न कहाँ बा। ठीक हो। 2 घंटा झिंगनो गए होइए, इहो सार ना लौटा, पता नहीं का करत हन वह दुनू मिला। अब हमहीं जाए क होई का, चल के देखी। का रे झिंगना? का बाबू? का रे सारे, ई तो 3 घंटा से आके यहाँ बैठले रहा, तहूँ आज 2 घंटा से ही बैठा है। मेलू भैया, जय राम। जय राम, जय राम। अरे भैया, हमार सरसैया पेर के दे दे होता, इन्ने सारे घरे लइके आए होते, और कौनो काम हम करे होइत। सरसैया तोहार पेराते बा भैया, मुर्गा बनावत रहे तब लड़कियन के बैठा ले, अब तू आइए ले, तोहूँ दू रोटी खाए के जाया। तब ठीक हो भैया, हमहू खा लेब दू रोटी, का दिक्कत हो? बैठा। चला भइया जुगनू, मुर्गा तू एक नंबर खियाए भाई, तेल हमार लावा जल्दी से, हमने घरे चली। कवन तेल तोहार? ए, जौन हमार लड़का पेरावे लाए रहा। अरे मर्दवा, मुर्गवा त हम खरीद के ला रहे, तेलवा ना रहल हमरे पास, तोहरे तेलवा मुर्गवा बनाए है। कहो मर्दवा, ई कवन काम करे है? हमार कुल तेल मुर्गा बनाए खतम कर दिया है। हाँ, बिना तेलवा कितना बढ़िया लगी जौन हाथ पोछत है यार। हमें सारा 6 महीना होइ गए डॉक्टरी खोले, आज तक हमरी के यहाँ कोई मरीज आए ना। सुबहिये 8 बजे आइब, अपने दुकानी में दवाई सजाइब, 10 बजे राती के बटोर के ले चला जाइला। एको मरीजे ना आवत हैं। हमें लगत है कौनो टेम्पू वाले से प्रचार करवावे के होई, बिना प्रचार करवाए हमार दुकान चली ना। यहाँ त हमहूँ आए कैसन जगह दुकान खोल लेई हैं, एको हमार यार दोस्त हइबे ना करें, केसी कहे प्रचरवा करवाई। डॉक्टर साहब नमस्ते। नमस्ते भइया, नमस्ते। दवाई वाई चाहिए का? नाही, दवाई ना चाही, बीड़ी पिए के मन लागत, 10 रुपया दे, बीड़ी खरीदब। ओ मतलब एकदम से चूतिया है का? हम 6 महीना होइ गए डॉक्टरी की दुकान खोले, आज तक हमरी के यहाँ कोई मरीज ना आए। तू आवत रहा, हम इतना खुश भए, हम सोचे हमरी के यहाँ मरीज आवत हो, लेकिन तू आए है 10 रुपया मांगे। डॉक्टर साहब, तोहरे के मरीज अउते ना 6 महीना से? एक मरीज ना आए भइया। अरे तो मर्दवा, पहले अपने डॉक्टरी के प्रचार करवावा। कौनो तोरे पर्चा खाए टेम्पू उम्पू यार? देख मर्दवा, टेम्पू से प्रचार करवाइबा, केहू ध्यान ना दे। हमरे गाँव में बहुत बड़ा बड़ा यूट्यूबर हैं, उन्हें से प्रचार करवा तो पूरी दुनिया देखी। तोरे गाँव में यूट्यूबर? और का? चला भइया, करवा द्या। हे चाचा। का भइया? हे, ये डॉक्टर हैं, अपने बजरिया में डॉक्टरी की दुकान खोले हैं। बेचारू 6 महीना होइ गए दुकान खोले, आज तक एको मरीज अइबे ना करें। उहे कहते हैं, हमार भइया कत्तो प्रचार करवा देता, बल्कि कहें टेम्पू से करवा द्या। हम कहे, मर्दवा, हमरे गाँव में बहुत बड़ा यूट्यूबर हैं, चला उनसे करवा देई। तो प्रचार हम कइ देब भइया, लेकिन 1 लाख रुपया लेब। अरे चाचा, बहुत गरीब दुखिया हो, बेचारा डॉक्टरी खोले हो, कहाँ इतना पैसा पाई? बैठ मर्दवा, कहाँ गरीब दुखिया हो? चाचा, तू आवा, 1 लाख रुपया ले, लेकिन हमरे दुकान पर प्रचार करा। 50,000 दे डॉक्टर साहब, हम प्रचार कर देब। अरे चाचा, हम 1 लाख रुपया दे दे, तू निक के खाली प्रचार कर हमरे दुकानी के। चला। चाचा, हमार इतना बढ़िया प्रचार कर द्या, पूरे दुनिया के मरीज आए हमरे के यहाँ फाट पड़े। देख मर्दा, तू परेशान मत हो, चाचा बहुत बढ़िया प्रचार करिहैं। चाचा, प्रचार करा। भइया, हम तोहन लोग से हाथ जोड़ के निवेदन करत हई, झिंगन डॉक्टर हैं, झोला छाप डॉक्टर हैं, इनकर कुल दवाई डेट एक्सपायर हो, लेकिन तोहन लोग दवाई लेवे इनके किहाँ जरूर आया। बहुत बढ़िया चाचा प्रचार करया है। भइया, वही हम पैसवा लेइत है। भइया, पैसा तो चाचा करी हमने। ले ले चाचा। करे, ई मुँहा गिरा कहाँ से आवत है रे? का बताई बाऊ, अइसन जिला में हमार मेडिकल अधिकारी के रूप में पोस्टिंग भइल बाटे। ये जितना डॉक्टर हैं, सबकरे पास लाइसेंस बा। हमार 1 रुपया कमाई होइ न पावत बा। कमाई ना होइ पावत बा? ना बाऊ, हमार अइसन जिला में पोस्टिंग करावा, जहाँ हमार कमाई होए। तै सारे घबराओ मत, तै यही जिला में कमाबे। चल हमरे साथे। चला। का डॉक्टर साहब, अब तो तोहार डॉक्टरी खूब चलत होई। अरे चाचा, जब से तू प्रचार करे या, समझ ला हम रुपया रुपया छापत हई। तेकर लाइसेंस ले है डॉक्टर साहब? चाचा, लाइसेंस तो ना बा, लेकिन पैसा बहुत कमाईला। त हमार है लड़का मेडिकल अधिकारी हो, इससे कुछ बात कइले। का भइया? 20 लाख रुपया जुर्माना दा, नहीं तोहार दुकान सीज करब। का चाचा, तोही प्रचार करे, तोही हमार दुकनिया सीज करावत है। भइया, तू डॉक्टर है न अधिकारी है, दोनों जने समझ ले आपस में। भइया, 20 लाख रुपया ना बा, 1 लाख रुपया ले ले। 2 लाख रुपया दा, नहीं सीज करब तुरंत अब। पैसा बढ़िया से ले ले है, कहत रहन हमरे बहुत पैसा बा। दे पैसा।